ओ। हाँ बेटवा। एक बात कही? बतावा बेटवा। लेकिन तू मरऊ लागत है, तोसे बतिया काहू में हमरे डर लागत है। नहीं, बतावा बेटवा, पहले बतउबे बतिया। कहत ही बियाहवा हमार कब करउब्या? कतौ पटाए उटाए है का बेटवा? नाही पप्पा, यही बड़े कहत ही कब करउब्या? अरे पंडितवा से कहे यही, आवत होई अबहीं। चला ठीक है बप्पा, करा दे बियाहवा, जानत है अब तोहार। नहीं, मुँह आए हम छुछुआत रहत हूँ। तोहार आवत है पंडितवा से बहिन। सब मींजब रोज, पतोहियो तोहार मींजी और तेलो वो हमहू लगाउब दोनों जने। ठीक है बेटवा। हाँ बप्पा, करा दे, जल्दी करा दे। आज पंडितवा कहे बेटवा परेशान। पप्पा। हाँ बेटवा। तो फिर बियाहवा करावा, हाँ, और फिर हमहू चला जा परदेस उरदेस कमाए, हाँ, और पैसा वैसा भेजब, और तुमका बुलेट से घूमबे आराम से। हाँ बेटवा, सही कहा। दहेजवा मिला ना रही का? हाँ, हाँ, सही कहा बेटवा, पंडितवा कहे रहा नहीं यार। ठीक। अब वही ना जो सब सलाह दी। ठीक है बप्पा, लेकिन जल्दी करावा, अब जानत है सब। अरे जल्दी कहे है बेटवा, परेशान ना हुआ। ठीक है बप्पा। लागत है जजमनवा घर यही है, पहुँचे वाला ही जजमनवा। जजमनवा के हियाँ लागत है हम पहुँच आए ही। चली आज 40-50 हजार के जुगाड़ कइली, ओके बाद श्राद्धो करावे जाए के है हमका। चली धोती वोती सही कइली, चली जजमान के हियाँ तनी पहले। आज लागत है श्राद्धो वराध करावे के। चली आज 40 हजार, 50 हजार का आज यही जुगाड़ होई। और फलाने। पालगी महाराज। पंडित जी प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा। अरे हमहू बैठा, बैठा। अरे बैठा महाराज, बैठ गया महाराज, महाराज की इज्जत, इज्जत नहीं है का? अरे महाराज बैठबे, पानी वानी मंगावत है महाराज, बैठ। पहले बतिया तो सुनबे। हाँ महाराज। कहत ही, हाँ। बहुत ढूंढे से चार-पांच गांव गए रहे, टहरे है। हाँ। कम से कम 1000 पेट्रोल खर्चा करे गाड़ी के, तो एक जगह एक लड़की मिली है, बहुत सुंदर है देखे में, पढ़ी लिखी है, सुशीलो है, और प्लस जानता है, दहेजो बहुत तगड़ी मिली तुका। सही महाराज? हाँ, एक ठो स्कॉर्पियो देता है, हाँ। और का एक बुलेट तुका दी। चला ठीक है महाराज, करवाए देते, बहुत बेटा। मगर पहले यहू तो सुन ले, दक्षिणवा हमार भैया 50,000 रुपया लगे। कुछ कंसेशन दे रहे महाराज, गरीब आदमी है। अरे यार, इतना अच्छा लड़की है रे, तो खातिर तो हाँ बेटवा, चिलगोजर सकल तोरे बेटवा के है, लड़की एकदम हीरोइन, यहाँ जान ला, ऐश्वर्या राय। हाँ महाराज। अरे बाबा, तो जल्दी करवाओ बाबा। अरे बेटवा, बियाहवा कराओ। महाराज, जल्दी से करवा दो, कतौ भाग वाग जाए ना, हम कहीं ना, ये नौबत ना आए, मगर पहले हमारा शर्तिया मंजूर है। हाँ महाराज, चलो ठीक है। बाबा, ये ना दिए तो हम देते बाबा, लेकिन जल्दी बियाहवा हमार। बियाहवा कराओ बच्चा, परेशान ना हुआ। ठीक है महाराज, तनी पानी वानी लाके पहले। नहीं, पानी वानी ना पिया, क्योंकि देखा, हमको एक जगह श्राद्ध करावा जाएगा भाई, हमारे पास समय बहुत कम है। ठीक। तो अब बस पान सुपारी उपारी हो, लावा खा ली, लावा तुका बैठा के ले चली लड़की अच्छी। पप्पा। आजे दिखाओ बड़ा। हाँ बेटवा। पंडित जी पान सुपारी मांगता है। पान सुपारी नहीं महाराज, गुटखा उटखा है, खा, खा। हाँ, लावा खिया दे, लेते हैं, खुद को देख लिया। हाँ, देखो। हाँ, आजकल डिजिटल जमाना चल गया ना, वो दिन एक जजमान हमका दी सी मोबाइल 50,000 के। हाँ महाराज। हाँ, ले देख लिया। हमहू दे महाराज, तुका टच वाली दे। मोबाइल नहीं भैया, पैसा दे, हमारा लड़का बच्चा है, मोबाइल ये का करब? चलो ठीक है महाराज, मोबाइल देखा, दे। लड़की अच्छी है नहीं? एकदम नंबर एक है महाराज। हाँ, सही है। ये जैसे देखा था ना, यहू से सुंदर मस्त लड़की है। बाप। देख लेवे, तबीयत मस्त हो जाई था। ई का कर? बस, लड़का कहाँ बड़ा पदरी है का? महाराज जान कहीं गया, कहीं जान कहीं सारे पिलाई मुँह ले आ सारा। बाबा, लड़की नंबर एक थी, हाँ। हाँ, महाराज, का करी, यही बात का तनी देखा हुआ, इस तरह करिए नहीं, मान ला बेइज्जती, उज्जती, ये जानता भी बहुत ओके भैवा बहुत दुष्ट है। चला, इनका हम समझा दे। हाँ, समझा दे। जाना भैया? हाँ, महाराज। तनी हुआँ संभाल रखे इनका। आए बा जहाँ जौन करे, कोनो दिक्कत नहीं, मगर कि जौन बबवा है ना, बहुत खतरनाक है। ठीक है, आन दुआ। हाँ बप्पा, कुछ ना करा। हाँ। जौन कहबा तौने करा। चला, फिर तैयारी वारी हुई है? हाँ बाबा, नंबर एक तुम्हारा है। यार, गुटखा तो खा ली था, चला आज की हमका श्राद्धो करावे जाए। ठीक है बाबा। कल की 10,000 रुपया हुआँ मिले हमका। ठीक है। चला, गाड़ी वाड़ी पर जा जल्दी। बढ़ावा। चलो। गाड़ी चलावे वाला ले जा। नहीं महाराज, हम गलती नहीं चलाए। चल अच्छा, आवा बैठा, चल यार, चलते हैं। गड़िया घुमा लेते हैं, मोबाइल पकड़ ला हमारा। किराया उराया नहीं, 50,000 हो, ये 50,000, 1 लाख रुपये लेता है। मैं घुमा उमा ली, गाड़ियों हमार तबाह हो जाए, थोड़ा नुकसान उकसान किया तो दवा ववा दिया काट। हाँ, बैठा जल्दी, जल्दी बैठा यार, देरी ना करा। वहाँ हमको जल्दी दिखाए, श्राद्ध करावे जाए का। अब कहाँ कबो लक्षण ना बेटवा चक्कर में कर ले। राही बप्पा। कहीं तो उपद्रवी ना करे ज्यादा, बता दी कहा। हाँ, उपद्रवी उपद्रवी ना करे, हम मार खाबा लाठी से। चल भाई, हाँ। आ गया घर भैया, यही है, देख लिया, बहुत वीआईपी घर बनवाए यहाँ। घर वर बहुत वीआईपी बना है, एक यहाँ पे लड़की है। ज्यादा ना बोले बेटवा, नहीं जान काट। अरे यार, धोतिया हमार फंस जात जहाँ देखा। अरे बाबा, तो हाय लुंगिया पुरान है, गाय बाबा। ये बताया ना कि पूरा मंगनी किया है। बाबा, मंगनी किया तो कितना सराय का, तू गांधी हो तो मंगनी काम चलावा था। अब का किन यार मिल जात मंगनी में। हाँ बाबा, कितने देख रही, ये भी कुत्ता भी किया है यहाँ। बहुत खतरनाक है। यहाँ ले टोली नहीं टोली। हाँ, बप्पा। ये जो गंगा रहे, देखा ना? हाँ। बहुत कटहा है। कटहा। महाराज, चले आप? हाँ, आवा, आगो, आवा। ओ मलकिन, मलकिन हो। आज यहाँ लड़कवा लेके आए ना। अरे, बहुत बड़ा घर है भैया। हाँ, पार्टी बहुत दमदार है रे, टेंशन न ल्या। पार्टी बहुत दमदार यह है, दिक्कत नहीं है। हाँ बप्पा। पार्टी बहुत दमदार है रे, आवा। बस भुलाया ना, हमारा 50,000 रुपया देहा भैया। हाँ, हमारा पैसा हमका देहा, बाकी व्यवस्था आपके तगड़ी है यहाँ। आवा, बढ़िया पार्टी है दमदार। टुनटुन, ए टुनटुनवा। हाँ पंडित जी। अरे हियाँ, बड़ी मशक्कत से तो लड़का हेर के लाए ही, ओके बाद ताश के अता पता नहीं है। अरे बाबू, कहाँ? घरे में, अरे हाँ, घरे में बाबा। हाँ, बुलवाओ। हाँ। उनका। व्यवस्था व्यवस्था कहाँ करे बैठे उठे खाती? बप्पा, ए बप्पा, बप्पा। हाँ बेटवा टुनटुन। वह देखा पंडित जी आए यहाँ रिश्तेदार के बुलाए के, और तू का घुसा घरा में। अच्छा, आइ गए का रिश्तेदार वाले? हाँ। अच्छा, जय राम भैया। आ लागी बाबा। आवा, बैठा। रहा, जल्दी तोरो बियाह हो, आवा। 50,000 जुगाड़ हो। चला भैया, जजमान लोग। चला, बैठा लो। आवा, बैठा। टुनटुनवा, हाँ, कुर्सी उर्सी लगा का, सब बैठे हैं मुँह मुँह। हाँ, लगाओ। बैठा। झाँक ना बिटिया, नहीं के लौट भैया, ये भले है। भले है, पहले ही बतावा। हाँ। रुका पहले। बेटा टुनटुन। हाँ बप्पा। जा पानी वानी लावा। अच्छा। ले पान हरे का। कहा तई? हाँ पंडित। तोरे भैकरा नहीं दिखाता है। भैकरा रहे ने खेते का वही है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, रुका, बोलवावत ही वो नहु पर। हाँ, हाँ, बोलवा, बोलवा ले उनका। ई कहा तई? हाँ। देखा लड़को ही यार, लाए है के। एके 50 बीघा खेत आइन के। अच्छा। और लड़कवा का करा था? अरे इंजीनियर I. अच्छा, तो पैसा वैसा तो खूब कमात होए। अरे पैसा के बात ना करा, पैसा बहुत कमात है सब। हाँ। हाँ। तो पंडित जी इनका मांगो जात खूब होए। अब भाई देखा, जब लड़का कमात है तो भाई मांग जात तो कुछ ना कुछ रहबे करी। हाँ, मांग जात तो रहे। चला। देखा का मांग जात है, कुछ पता है तोका? अरे मांग जात तो बहुत कुछ है, पहले अपने भैकरा के बुला ला, नहीं तो भैकरा दूसरे मिजाज के आदमी है। हाँ भाई। अब तू तय कर लेबा बियाह, तो फिर बाद में कैंसिल कर देबा। नहीं तो हम बिना भैकरा के तय न करब ना। हाँ, तो वही चीज है ना, फिर भैकरा का आ जाए तो हाँ, बतावा। बात वो भैकरा करी है। चला ठीक है, आ जाए दे। बेटवा टुनटुन। हाँ बप्पा। भैया खेते गा हैं, जा भैया के बुलाए लावा तो। अच्छा, जाता है। जल्दी आया टुनटुन। तनिक जल्दी आया, बता जा कि रिश्तेदार आए हैं। ठीक है। दादा, ए दादा। अरे का है बचवा टुनटुनवा, का है? अरे रिश्तेदार आए हैं, चला दुअरवा पे। अरे ढेर में परेशान का हुआ है का बचवा? हाँ, हाँ। कौ आया है बचवा में देखता नीरा में गोड़े का परा रहा है बचवा। अरे वही बच्चे के देखे आवा है पंडित जी। देखता बुढ़ाई के शरीर तू सबे तना खात पियत रहा जाए, अब नहीं कर दिया कि तनी नीरा गोड़े लटाई में से तनी। इतना बड़ा रहा था भैया, फरुआ नहीं लौटने कौन सोन गोड़े दाम है सब। मोटाता वही गाय का खाई है ऐसा। ना देखी संझा सबेरे खेते बारी के सिस्टम तो का हुआ है बचवा ये सब। का भा दादा, काहे इतना चिल्लात आवता रस्तवा मा? आवा भैया, बैठा। महाराज आया है का हो? अरे हम पंडित जी यही। अरे पंडित जी, पाए लागी करत हई। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठा भैया, बैठा, बैठा। आवा, बैठा। अरे तामा, हमारे डंडवा तो महाराज। हाँ, हमारा डंडवा आपके पकड़े। हाँ, ई कहाँ पकड़े बुढ़ाई गाँव खेते होते भागत रहत है आप? अरे बुढ़ाई के शरीर आ जाता महाराज, खेते बारी के दिन है, जानत जाई का परबई करी। हाँ, वो तो बात सही है। जानता बचवा, सब चीज देखे का पड़ा था। अरे टुनटुनवा भेजा करा ना सार, अभी जवान है के बियाह करवा दी, यहू हम सोचत रहे जल्दी से लड़की उड़की हेर ली। मैं कहीं टुनटुनवा कहीं। टुनटुनवा। का रे पानी वानी पिए का नहीं लाया का रे? जाता ही लाओ दादा। अरे भैया गा रहे हैं, गा हैं। ये टुनटुनवा तय और नहीं सुनता है, के संझा सबेरे लागत है चार बेत मारे का पड़ी का। लाओ जल्दी पानी वानी, बड़ा लंबे से आया है का, ये सब कुछ पसीना वसीना बहाता है। नहीं भैया, वही चपई के पुरौना से आए हैं सब। कहाँ से आया है बचवा? चपई के पुरौना से। अच्छा भाई, अच्छा, अच्छा। हाँ। देखा, हमारा तो वही आइटम के पुरवा के बगलिया है। हाँ, हाँ, आइटम के पुरवा के बगलिया है। जाते हैं महाराज, बुढ़ाई के शरीर अरे, वो तो हम जानते हैं भाई, बुढ़ाई के शरीर बड़ी दिक्कत करत है। ला पानी वानी पिया, कुल्ला करा जाए, हाथ धो के पी लिया जाए, फलाने के बप्पा तू ले ला। और लड़का तू जिन पिए है यहाँ, तोरे ऊपर कुंडली में दोष है, तू पानी पी लेबा ससुरारी के, तो जान ला फिर दिक्कत हो जाए तोरे खातिर। अरे हम अरे महाराज, का क्यों रोके आहे, का रे, कुछ ना खाए, पनिया सूख है, पी लिए। चला ठीक है महाराज, पानी वानी सूखे तो ठीक जाई। क्यों के गदेलवा के अटका तो अटका खाए। देख ले गदेलवा यही आता है। कौन है गदेलवा भैया? अरे बचवा, आजकल फरियाद कम, चश्मा लगाए समझ कम पाई थे। ये तो जैसे ठीक है। ठीक है। ठीक है, अब यही का भैया, ये बड़काऊ, अब रे उनके छोटकाऊ का देख लेते, बात करते, का कहता है, कुछ कहे ने। नहीं बे, कुछ नहीं कहे, कहे मैं भैया आ जाए तो फिर आगे बातचीत चले। अरे टुनटुन वहीं आया, अब देता था वो हम होया मोटा रहता रहा। हाँ यार दादा। ससुर के नाती, तनी बैठे हम। हाँ। तोरे मनमा का दिमकवा से सही आहे, गदेलवा की नाही देख पहिले। कहाँ से आवा है ये सब? अरे कहा तो कौन गाँव को नहीं चपई का चपई के पुरवा, चपई के पुरवा। ये कहाँ पर है बप्पा? हाँ, वही आइटन के पुरवा के बगलिया बतावत है। और जानता है दादा, लड़कवा इंजीनियर है और इनके 50 बीघा खेत है। 50 बीघा है तो सब में पुदीना बोवत है, बचवा की का करत ही ये सब? का करत है जजमान? महाराज, ये सब होत खेती बाड़ी, धान, गेहूं। कौनो केहू देखा नहीं, तुम खा ली जल्दी जल्दी बिस्कुटवा हो। महाराज, मोहन से खाया आराम आराम से। पानी पियत रहा। अरे, असल में सुबह से कुछ खाए नहीं है, हम कहे कुछ अरे महाराज, तोहरे बरे हम यही बरे हम कहे पनिया पिए के रखवाए देई। कहत ही महाराज। हाँ। तनी जल्दी करते हैं। हाँ, ई कहत रहे हैं, लड़की के बुलवा देता, देख ओख लेते। बेटवा टुनटुन। हाँ बप्पा। जा प्रिया के बुला के लावा। जा, जा बचवा, जल्दी जा, जा। जीना ते चढ़े ना, ये तो गोड़ वोड़ सटके वटके। चल बिटिया। बस, लेके जावे दे। हाँ। अबे रुक जा बिटिया, अबे 1 मिनट कम है। समधिनिया तना क्या नहीं, हाँ। तो टाइम पूरा नहीं है, 1 मिनट कम है पंडित जी। चल। जजमान, देख ले। हाँ। लड़किया देख लिया। हमका तो ठीक है महाराज। आपको ठीक लग गया? अरे, लड़किया पसंद होई चाहिए। रुका हो। ठीक है पंडित जी। हीरा खोजे, हीरा हम। नहीं, ठीक। 500 पेट्रोल गाड़ी में खर्चा करे, तब जाके हियाँ तक हम पहुँचे हैं। कहा कहीं पंडित। हाँ। महाराज, ये बतावा, कुछ मांग जांच तब नहीं आए? मांग जांच तो है, इनका हम बताए रहे। मांग जांच नहीं है, बिटिया है बस हमरे। हाँ भैया, पहले देखता है, सब घरे का पूछी न रे, बतावती है, जनता है। हम ही कहत रहे, ये जौन लड़का बपवा है, ई कहत रहने कि हम कहे एक ठी स्कॉर्पियो दिए, एक ठी बुलेट दिए, ई तो कहे रहा है। कहे तो रहे कि हम कपारी देबै है का। उलट एक ही देबै। महाराज, कपारी का कहता है? अरे यार, वही बुलेटवा कहा था। अच्छा, अच्छा महाराज। हाँ, कपारी। अरे, कपारी मतलब सफारी कहा था। Safari, safari, safari. Scorpio न दी है, सफारी दी है। अरे बचवा, बुढ़ाई के शरीरिया। तो अब तोहरो कुछ ख्वाहिश वाहिश हो, बताए दे भाई। महाराज, हमको तो, हमरे विचार नहीं है, हम एकर ना लेबै। तो का लेवा वहाँ? हम महाराज वही जहाज लेबै। अरे यार, अब इतना प्यार से तुका सफारी देत हैं, अब तोरे खातिर कौन जहाज हेर के लाई है, कहाँ से बहिने? 50,000 जतियो है, हमरे 50,000 की जहाज है। अरे अब ठीक है, तोरे लगे है, ज्यादा न बका, नहीं बुढ़ौना बहुत। लड़कियों तो नहीं कहा है। बुढ़ौना बहुत हरामी है। अच्छा। वैसे लगता है बाबा, एक हम देखे तो बहिने से वैसे बोला था। खाली देखन में बुढ़ाना, लाठी बहुआ मारा था, पता? हाँ। हाँ। चलो ठीक है, महाराज जैसे वो सिस्टम करा दे, लड़की एकदम नंबर एक के है। हाँ, पतोहू अच्छा पाए जाबो, ओके खातिर टेंशन ना ले। है, लेकिन बाबा कहा थे बेटौना हमारे बम्बई जाए कहा था। लेकिन बाबा जब चला जाए तो के देखिए का? अरे के देखी का, पहले बियाहवा होई तबे देखबा कि पहले यार देखबा तू सब। चला ठीक है हमारा। उल्टा सीधा बात करा था। अब ये महाराज गलती हो गई जो निकल जाए मोहे से। अभी बतावा, तुका तुझे नहीं बात करे का है? हाँ, बात तो करे ही करा। कहत ही महाराज जी बतावा, ई लड़कवा जौन लाया हा, ई कौने गाँव से तू कहत है यार आवत ही, ये सब ये बतावा, ये सब पढ़े लिखे कुछ है? अरे पढ़े बहुत है, इंजीनियर है बाबा। अच्छा। ई कहत ही तू दुनो बात कर लिया तो एक किनारे अपन चलत है। अरे ऊ जो सफारी आवत तीन गोड़े वाली, ओसे चलत है। ये ओसे चलत है? ओसे चलत। चला ठीक है, रास्ता नापत ही कि वैसे चलत ही। हाँ, थोड़ा। अरे वो मत आया है, वो मैं गड़िया वड़िया के अंदर वो मीठा का आया, का हती वो का चलत है ना? अरे वो दौड़त है। अच्छा, चला बतावत है, तन कब? कटवा बतावत नहीं, बहुत तेजी दिखात है इसी, इसी करके। भैया, कहाँ का गदेलवा हो? हाँ, जा, जा भाई, अब दोनों जने बतिया लिया, फिर ओके बाद आगे की बात हो। ये कैसी बैठा है, हम कहे कहाँ भागी। जा उठा फिर बाबू कति बतिया आवा दोनों जने, जा, जा घुमा ला बिट्टी इनका, जा। जा बिटिया बतला आवा। अब बातचीत कइला, पसंद हो, पसंद है। पसंद है तो बता, ना पसंद है तो बता। अगर गुड़िया तन कौया मुआ मो करे तो अबे हम बोले बुढ़ा नहीं, अबे दतवा यक्कौ नहीं न केवल दढ़िया पाकिया, लेकिन अबे दहिया फरका था। अरे दादा, बैठा, कुछ वैसा नहीं। अरे महाराज, अरे ऐसा कुछ ना हो, बैठा, बैठा। का करत हो? दारू पीत, गांजा पीत। पढ़े उढ़े यहाँ कुछ? पढ़े। कै तक? 12 तक का। चला ठीक है। तो कुछ सिलाई उलाई करत हो कि नहीं? हाँ, सिलाई करी थे। हाँ। चला ठीक है। और बतावा, कै तक पढ़े यहाँ? 12 तक का। बस 12 तक पढ़बू कि और कुछ पढ़बू? और पढ़बे की। चला ठीक है। काम धाम सब कइ लेत हो कि नहीं? काम नहीं करी। फिर का करत हो? फिर बस खाब बस। खाबू के बस। चला ठीक है। लड़का बड़ा अच्छा मिल गया। का बा बेटवा, बातचीत होइए? पंडित जी। लड़किया तो कहत या हम दारू पी थी, अरे वो गांजा पी थी, अरे वो मजाक करत रही। मुर्गा, मछरी और बर्तन उर्तन हम एक नहीं धोई। अरे वो मजाक करत रही होई यार। नहीं पंडित जी, हमका सीरियस मान भैया, बियाह हुआ ना करा। नहीं पंडित जी, इस तरह ना होई बेटवा, हमार जानता इंजीनियर है, अपने बेटवा को बर्बाद करबे? ऐसा ना कहा, हम लत्ते लत्ते मरिए वही है सब। बेटवा। हाँ पप्पा। लड़किया नंबर एक माल है। जैसे वो बियाह कइ लिया, तो बेटवा इतना परेशान है, ना तो महाराज से कही तो लाइक भाग जाता दूसरी लड़की है, कइ लिया, बहुत मस्त लड़की है। अरे बप्पा, तो हमार इंजीनियरिंग कमैया करे दरुइये मुर्गो में चला जाई, बकरवे में। चलबे तो सब करिए बेटवा, सब करे लगी। अरे यार, जाई तो सुधर जाई, ऐसे कोनो बात नहीं यहाँ। जाए के बाद सुधर जाई, घर में चले के बाद ठू ठूस के हैंगे सुधर जाई। बन जाए बेटवा, फिर ओकरे बाद जौन कुछ बियाहवा कइले, तेरा मूड पार्टियो न मिली दमदार। ठीक। जौन डिमांड आता है जहाजवा वाली, ओका हम दवाई देबे। ठीक है पंडित जी, तब तो फिर लड़की ठीक है। ठीक है। हाँ पंडित जी, ठीक। कहा तई बाबा? हाँ, बतावा, बतावा। जान जाए। अरे, उनका पसंद यह बतावें। ठीक है। हाँ। तो भैया, अब हमरे छोटकऊ भाई करा से पूछ ले का, का दे। अब का कहा था पंडित जी, गुटकवा खा ले। हाँ, ये तो बहुत सही करे, गुटकवा उठा लाया तू। गुटकवा तो खाबे करब। ले, तू खाए ला हो, जजमान। तो आगे बात डेट वोट। हाँ पंडित जी। अब तो भाई पसंदी पसंदा हो ही गया है। अच्छा, पसंद है लड़का का बिटिया हमार? मगर एक बतिया हमार सुन ले। हाँ पंडित जी। हमार 50,000 कमीशन में बुलाया ना। नहीं, नहीं, पहले बियाहवत करावा। बियाहवत अब होइन जाई। हाँ। हाँ। कमीशन ना भुलाब भाई। भुलाया ना भाई। पंडित जी कुछ कम कर एक आधी दमदार लड़का तो रखिया है खिलाए। कुछ कम कर ले, हाँ। इंजीनियर पाएगा है। हाँ, चला। 50 बीघा खेतो है। हाँ। तोरे तो 2 बीघा खेत है। हाँ, हमरे तो 2 बीघा। हाँ, तो बस यही जान ले, 50,000 भुलाया ना, कल पहुँचवा दे हमारे। चला ठीक है। हाँ, कहीं महाराज। हाँ। कहीं घर में कहीं देता केहू से फोटुआ खींच लेते लड़किया का। अरे फोटुआ, अरे यार, डिजिटल जमाना चलता है यार, ऐसे ऐसे चलवाओ मोबाइलिया, आई ये गच से। अच्छा, जौन देखा इस समनवा, हाँ, का हो। बोला जो का? अरे। तो सामने सामने बात पहले ही बतावा, पढ़े गए रहे कबू? नहीं महाराज, हम तबे तो तू अनपढ़ के अनपढ़ है यार। ई का हवा है महाराज, तू तो फुसुर फुसुर करता जाऊ ना। अरे बाबा, अरे बाबा, ई होता है कि बियाहवा फिट हो गया है, अब डेटवा डोवा बिचरवा लिया, डेटवा बता दी लगते हम तुरंत। पंडित पत्रवा नहीं लाया था, ए, वहीं कहाँ डेटवा तुरंत? टुनटुन तनिक हमारा पत्रवा उठा लावा, उठी रखी है तो। अच्छा, जात ही महाराज। जल्दी आया, हमका देर हो तो श्राद्ध करावा जाएगा भैया, 10,000 हुआ मिली हमका। तनी जल्दी आया। अब गुटखा उटखा खाए ली। हाँ महाराज, खा ला। खा ली, बिचरवाई उचरवाई दी, फिट हो गया है। अब 50,000 कमीशन तू ना बुलाया, मगर तू तो अबहिन चलते मान हमका दे 50,000। लेकिन बाबा, 50 ना दे, 25 चला तो काम में खवा दे दी बन किया। यार देखा जजमानवा, हमरे फोनो बार बार आवत है यार। हेलो। भाई, करा तनी पानी ले आ। अरे भैया, आवत ही, 10 मिनट तनिक इंतजार करा, 10 मिनट। आए के श्राद्ध कहाँ करवाए, तबे जाबे भैया। हाँ, अरे आवत है, आवत है। आवत है यार, तनिक बियाह तय करवावत रहे, तनिक कम हो गया, जान के 2 मिनट और लाग, आवत है। ठीक है, ठीक है। चला ठीक है, रखा, आवत है। अरे बुढ़ाया गया हऊ। अबे ओका जनते नहीं, पूरा खेती काम कई डावत है। अच्छा, वही आ का, टुनटुनवा बलवावे के रहा। हाँ, हाँ, वही आ उ। बहुत समझी। ए टुनटुनवा का कौनो काम धंधा नहीं रहा, चाहती आदमी दुआरे पर बैठा रहा, ई कहाँ चला जात है? अरे बाबा। अरे दादा, आए तो गए, पत्तरवा लावे गए बाबा। पंडित जी। अच्छा, तनी हमार डंडवा पकड़। लावा। तनी कौला रारा कैले। गिरा जिन। बस, है पी लिया। आवा, एह पे बैठा। के पे बैठा था भैया? कुर्सिया पे पंडित जी। अच्छा, अच्छा, हम कहे कतौ और बैठा होता। ला बचवा, माय छोटवा। चला ले देखा भैया डेट। फला मासिक 1 तारीख। फला मारी का कहता? अरे, ई कहा कि फला मासिक 1 तारीख। अब काहे कहता फलाने मारा तू? नहीं, मारे के नहीं कहते। हाँ। 1 तारीख का तेलवई है। अच्छा। अच्छा। 7 तारीख का बारात जाई। अच्छा। आज का सुबेरे 4 बजे विदाई कर दिया, नहीं जानता। अच्छा। बड़ा गड़बड़ हो जाए। कहत है देख लिया, कौनो महाराज बीच में भद्दरा वद्दरा तो नहीं ना? बिचवा में नहीं है, मगर बिदैया वाले दिन है। विदाई वाले दिन है। हाँ, तो सुबेरे 4 बजे विदाई इनके कई दे। अच्छा, अच्छा। ठीक है। सुबह 4 बजे विदाई कराए दे है। अब बारात एकदम तो पंडित जी, 4 बजे मतलब रतिया ही की? अरे यार, होई जात है, समझा करा, हाँ। रिश्ता ना पउबा, फिर भाई नकार देबा। यही कुन बनतो वहाँ डेटे है एमा। हाँ। चला ठीक है। ठीक है। पंडित जी, महीनवा नहीं बताया कौने दिन पर ही। अरे महीनवा बरतिया बिहान में कइले और का? उल्टा कैसे होई? अरे यार, तू आधा बुद्धू आ का, एका पढ़ाया नहीं का? नहीं पढ़े आए, कम पढ़े आए। अरे पढ़े जात रहन स्कूल पर जान का। बरतवा 7 तारीख के बताए तो एक दिन पहले महीनवा तो होबे करी। तो मतलब 6 कौने तारीखिया के परत आई, बतावा पहले। अरे 6 का परी भैया। अच्छा, तो ऐसे बतावा ना, तू उल्टा काहे बतावत है? चलो ठीक है भैया, अब चलते, हमें जजमान के फोन आवता बार बार। अच्छा। अब डेट बता दे ही। हाँ। अब कल भुलाया ना, वो 50,000 भिजवा दे। अरे पूछे के दोनों सब्जियां बनी। भिजवा देबे कुछ कम करके। अब गोना तो पूरा 42 बनता है। अच्छा। टनाटन है। अच्छा। कोनो कमी उमी नहीं है। हाँ। कोनो दिक्कत आई तो हम तो हैं ही नहीं। कहा कहीं महाराज? चला ठीक है। कुछ बुढ़ऊ लहा ले कुछ पैसवा। कौना बहुत कंजूस है, 10 रुपया ना दी, दी तो के बपोए दी। सरवा वैसे लगता है, लेकिन अब लड़किया के ऊपर फिदा हो गए, नहीं जानता है, रिश्तो ही नहीं बने दी। चला ठीक है, पाई जाता अच्छी खासी लड़की, बियाह कर। कौन तहा बेटवा नीक सुगा सर, हाँ। दारू पिए साथ जुआ खेलत है। नहीं, ये तो काम महाराज, ये घूमत रहा दूसरा लड़की, अगर ना आपसे कहीं दूसरा लड़की लेके भाग जाती। तो ऐसे तो बचा रहबा कम से कम। हाँ। चला ठीक है भैया। हाँ पंडित जी। चल तई भाई, हाँ। चला। दादा। बचवा जाता का? हाँ, जात ही। अब डेट और बता दे, डेट पे तैयारी करा, बारात आई। अच्छा, तो बाबा, तो मिला ला बचवा का। ए, अरे यार, हियाँ है, हुआँ कहाँ पकड़ा? अच्छा, यही तो। बुढ़ाई दाँत तोरो दिमाग खसक गया है। तू का बचवा? बनरा, तू बचे कोड़ा जैसे भूलत रहा। ठीक है दादा, चल रही है दादा। ठीक है। जैसा हो, फोन उन करत रहा। जाया तो मोबाइल कह दिया, हाँ बचवा, ठीक है। चल रे भैया। चलो पंडित जी, राम राम। मालकिन चलता ही। गदेलवा से नहीं मिला भैया। गदेलवा का आई, हम का है। खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा बचवा, ऐसे बोलत फिरत रहा, एकदम, एकदम टकाटक रहा। अरे यार, बिधैया चक्कर में ना पड़ा बे, बियाहवा हो गया था, फिर धन ही धन पउबा। चला, बस हमार कमीशनवा ना भुलाया बस। चला।